भैया, हे, कहीं सुना। का यार, अब का बचा भाई तू? अरे बहुत कुछ बचा। अरे का ना बचा, राजनीति बात कराते हैं। हमार माफ कर दे भैया। का ना माफ कर दे, तू तो राजनीति में अरे बहुत चढ़ावत रहे ना। चढ़ावत रहे भाई, कहा था कि पुलिस बुलवाई दे, अब तो जेल भेजब। अरे हम तू तो बेरामी कर भाई, आई है बड़े भाई की बेइज्जत करता, तू जा दाल लगावा, हम ना लगाई। बहुत बड़ी गलती करे भैया, हमका माफ कर दे। चला, अच्छा, चला। चला, छोड़ भाई। अरे, अब माफ कर दे पगला। अब लड़का जाए। अरे यार, मनई कहे रहे यार, पता ना आज अइहीं कि नहीं, धान लगावे के बा। बड़ी दिक्कत में समय का करी यार, समझ में ना आवत ह। अरे राम रे राम, बड़ी रियाज बाटे। ए भैया, ए, अरे रुका। का यार? का करत है? अरे यार, ये मेड़ा मारथे धान लगावे के हुए। मनबा न तू? का भाई, तुहा का दिक्कत है? दिक्कत काहे ना हो? एक हाथ से हर हमरे में बढ़ के जो मेड़ बान्हत है, दिक्कत ना हो? अरे यार, भाई है यार, मेड़ बान्हत है हमें। भाई वाई कुछ ना है, अलगाई गया, कुल बँट गया तो बँट गया। हमहूँ बँट गया, तोहूँ बँट गया। बँट गया? हाँ, बँट गया। क्लियर हो गया? अरे हम परदेस रहत है तो तू आए कि यहाँ जौन होगा गुंडई करता, मेहरारू को गुंडई दिखावत है। कवन गुंडई दिखावत है यार? और का करता है? छोट भाई है भाई, बहुत तोहे मानत रहे हैं। मानत रहे, मानत रहे, मानत है, ये तो मानत है। अरे यार, जिन बिगड़ा भाई। हैं? यहाँ तक हमार आए, यहाँ तक हमार आवत, हमार मेहरारू बताए रही है। अच्छा, तुम्हार मेहरारू बताए रही है? दाएं तू काट काट के हमरे में बढ़ा चला जाता है। मेहरारू कहे से इतना चलत है तू? मेहरारू कहे ना चलत है। मेहरारू लड़के के चक्कर में आज यहाँ भाई दुश्मन बना है। ऐसा ना भाई, हम परदेस है, तो एकर मतलब ना होता है। हमार बतिया सुन ले। कहा? हम धान ना लगाइब अब, जाना? अब तू निपटा ली है, तबे लगाइब अब। हम जात है। जा। हाँ। बतावा, हर साल एक एक हाथ काट काट के हमरे में बढ़ा चढ़ावत है। झुकरी भैया, यहाँ आवा। का यार? का बात रहा यार, दोनों जने भाई अरे के का बात रहा भाई? भैया, तो वहीं आ गया, तोहार सब सुलझौटा कराई दे यार, मार झगड़ा करे। बम्बई रहते ने, देखत है पूरा दुनियादारी, दोनों जने भाई है यार, मिलजुल के रहा। का रही यार, जिंदगी भर इनके से पढ़ाई लिखाई, बम्बई चला गन, मेहरारू कहे देखत है या मार करे यहाँ देखत है। अरे काहे मार करही यार, मिलजुल के रहा। बात हो, यह बात हो, मिलजुल के रहा। हम है के हैं। और भाई कुछ पुलिस दरोगा बुलावे चाहत है? हम पुलिस दरोगा हम ना बुलावे चाहत है, हम कहत है भैया हैं, भैया हैं। दोनों जने समझ के रहा ना भाई, कोर्ट कचहरी बा, अपन समझत जा। आखिर ही बतावा यही है, हम तो यहाँ है नहीं, ना। कुछ ना गलती हम हो। तो परदेस है। हाँ, हाँ। मेहरारू हुए, दुइ ठो लड़कियां हैं। हाँ, हाँ, हाँ। तो ओके परेशान करब जरूरी है? भैया तू परेशान जिन कर, मिलजुल के रहे। परेशान ना भाई है। हाँ। विजय भाई परेशान ना कर। समाज के देखते हुए आप लोग आराम से रहिए, नहीं तो अपना कोर्ट कचहरी कर लीजिए, मार झगड़ा मत करिए, उसका निर्णय हो जाएगा, कम बेसी रहेगा तो अपना बांट लीजिए। अरे यार, हमेशा लगावत रहे, पता न कहाँ से इधर मेहरारू चढ़ाए दे बा। भाई चला छत, हम मतलब का? हम पत्नी नाम के मतलब दरखास्त दे है भैया, आवत है, नप जाए बस, ओकरे बाद तो आपन तू धान लगावत है, कुछ करे। अरे ऐसा ना यार, बात है। ये पक्की नाप दे हैं, ऐसा है, कभी ये राजा ना, हाँ। इन्हें नपवा ले, इनका हम कुल देख लेते इनका गुंडई हम। तब भाई तू सब जा, समझत जा, देख ले, देख ले, समझाओ, समझत जा भाई। चला, छोड़ दे। जा भाई, भाई, यहाँ आवा, उपहारा जी यार, पुलिस दरोगा करबे। का पुलिस दरोगा करी भाई, यही है, तुसे देखत होबे, आखिर हम दुइ पैसा कमाए बदे परदेस गए। अरे भैया, तू समझ के रहत जा, पुलिस दरोगा करे के उहो कैले, नहीं भाई, आप सब समझा, हमार जौन काम राम बताई दिए। पुलिस उलिस के ना तू आ, हम दरखास्त दे है, बस दुइ एक दिन और अगोर लें, बस। चला, तो पक्की नाप आई जाए, उनके कितना माया चाप दे हो, समझे नहीं पावत है। पक्की नाप आई जाए, तो हर सब क्लियर हो जाए। हाँ, उहे हमहू सोचत है, बस 2 दिन रुक जाए, हम चलते ही अब आज सारे फिर जाबे, अब हम नहा धोए के जल्दी से हो जाए। यार, बम्बई करे खो, उन्हें घरे रहे खो, अरे रोज हमहू जानते भैया, हमहू जानते, लेकिन का कर, अपन नौकरी छोड़ के बया है। पंचायत जुटाए के समझ के अपन सबे क्लियर कराए ले। हम छुट्टियो ना ले है। पुलिस दरोगा करे चाहत है? नाही भाई, हम पुलिस दरोगा ना करे चाहत है। हम ना 2-5 हजार रुपया दे, गड़िए पाए चार लात मारे, तोहरे मेहरारू के परेशान करत है, जब तू बम्बइया रहत है। हाँ। हाँ। हाँ, वह फोनवा के बतावत रही है। अच्छा। वह फोनवा के अरे, वो लोग परेशान करते हैं, आप बॉम्बे रहते हैं। हाँ, हाँ। ये पुलिस दरोगा कह रहा, 5000 रुपये दे। हाँ भैया विजय, तू सब तो है ही, तू सब खुद दिना रतिया देखत है, हाँ। हम तो चार कदम दूरी है। हाँ, तब जवन आप समझे हाँ, यार बतावा। 5000 रुपये दे के अपन लिया गड़िए मारे चार डंडा। जाए तो भाई, बड़ा भाई है न हो, नाप के तुआ करे है, हाँ, बस। ठीक हो। हम अपनी ओर से न करब। ठीक है। भाई, पुलिस उलिस के ना तुआ करे खो, और ना पावत, पक्की ना पावत, क्लियर हाँ भाई, झिंगुरी का हाल चाल बाटे? उते बड़ा गारी गोना देत रहा यार। देखत है, गारी गोरा देत हन, धान लगवा, काल मनई लगाए है जाना, और ओके रोपवाई। जिंदगी भर देखा ही देखा, उन्हें जियाए खियाए, देखा पढ़ाए लिखाए, बम्बई चला गए, हम देखा था उनका ताव। अरे जाए दे भाई। जाए दे, हम तो कुछ करबे नहीं करब जाना, तो हमार छोट भाई है जाना, उन्हें बहुत मानित है, छोट भाई। लड़किया के नहीं मानित है। हाँ, मानत रहे, मानत है, लेकिन अब ओकरे आगे का होई? भाई, अड़वा गया, का बतियावत रहे ना? कहत रहे नाप करवाई। नाप करवाई है, और कुछ कहत रहे ना? उ तो कहत रहन कि पुलिस के दरोगा के लगे जाबे और एफआईआर करब। ऐसन भाई ना, वो कतौ जा जाना, वो हमार छोट भाई हन भाई, पुलिस थाना दरोगा जवन भी उन्हें पक्की नाप कराए, कुल करा ले। एक बात सुना, तुम्हें बताई। हाँ, हाँ। वो हमार छोट भाई हो जाना, बहुत मानत रहे ओके जाना। अच्छा। वो मेहरारू कहे में आई गए हुए। अच्छा। ऐसन भाई ना, वो एफआईआर करे चाहे जवन करे, ओके हम भाई के कुल दे देते, वह जोते बोए, अब हमें वहाँ खेते में जहाई के ना आवे, अब हम वहाँ जाबे न करब। हम इनका भुअरा के कुल दे देबे। अरे हमार छोट भाई हो यार, हम पुलिस दरोगा थोड़े बोलवाई, पागल थोड़े होई हम। पुलिस दरोगा कहत रहे हम बोलाई। बोलावे कहत है ना, हम ना बोलाई, हम बड़ा भाई है। हाँ। वो हमार छोट भाई हो, हम जानते ही। सारे कुल मजा लेते हैं, तू नहीं जनबे। कहूँ कही देता करे। अरे सारे गाँव देश के ना जानता, सारे भोसड़ी वाले कैसे मजा लेते हैं। सही कहत है, जल्दी करत। हम कुल ना नौटंकी करे चाहते, नहीं, जाना? मत करे। हाँ, हम ओके अपन कुल दे देते, जो समझ के रहा। हाँ। विजय भाई, जा तू जाना, हम अपन समझ जाते के भाई, भैया, जा, जा भाई, जा, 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 जा। जा। पुलिस दरोगा बुलाई देबे, अपन समझ ही। पुलिस बुलाई दे है तोहरी ओर से, झूरी। पुलिस बुलवा दे है? हाँ। का करे पुलिस बुलवा दे यार, हमरे भाई के मैटर है ना। तू सब राज है, खाली नौटंकी करे यहाँ होता है। मनई के ना चला जा, आजू बाजू दिखाया मत तू यहाँ। जा, ठीक बाटे। जा यहाँ से। अच्छा, हमरे किने भुअरा पगलान बाटे मेहरारू कहे से। ए विजयवा सरवा आ रहा, जिंदगी भर एक दलिद्र सरवा बतावा। ई सरवा समझा रहा पंचायत करा हमारा रहा भाई इनके। ई सरवा महा बेईमान रहा सरवा, ई ते ओके सारे का मार भगाए। हमरे भाई में सरवा लड़ावे, झगड़ा करावे रहा सरवा ई। बतावा सारे के, हमरे दोनों भाई के मैटर में सरवा पुलिस बोलवावत, हमें कहते पुलिस बोलवा दे, तू का करे बोलवा दे पुलिस बुझे रखे? हम भाई के मैटर में समझ लेबे, हम पुलिस कभा न। बतावा सारे, समय इतना खराब है हो। ओहो, हमरे भैयवा ना समझत बा हो। बतावा सरवा, उ आ रहा, हम इसके चढ़ावत रहा, भाइन के मैटर में कहत रहा, पुलिस बुलवा देत हई। बतावा, हम ओके इतना मानित है। ए भैया, हम जात हई, दे दे भैया, ले तही धान लगाओ। तही भैया, तही अपन लगाओ और जोत बो, हमें अब जोतही बोवे के ना बा, वही हम कुल दे देते अपने भैया की। चल थे भाई, अब हम बल्कि कतौ मजदूरी कर लेबे, अपने भाई हम कुल हिस्सा दे देबे, अपन जोते तो भाई, लेकिन पुलिस ना बोलवाए भाई, हम अपने भाई के अपमान न करब। अब वही हम कुल दे देबे, अपन जोते बोए, अपन इहे रहे ही अपन। बतावा भैया, हमरे बारे में इतना बढ़िया सोचत हैं, हम सरवा खाली मेहरारू के कहे में चल के बताओ थे झगड़ा करते ही हो, ये नहीं कि पड़ावा हम लोग खड़ी करत। ए भैया, हे भैया, हे, कहीं सुना? का यार, अब का बचा भाई तू? अरे बहुत कुछ बचा। अरे का ना बचा, राजू बात कराते हैं। हमें माफ कर भैया। का ना माफ कर दे, तू तो राजू भाई कर दे। अरे हम बहुत चढ़ावत रहे ना। चढ़ावत रहे भाई, कहा था रहा के पुलिस बुलवाई दे, मैं तो जेल भेजा। अरे हम तू जा बाहर के जोता बो, अब ना जाके दावा लगाओ। तू जोता। अब ना जोता बोई। हम जाते क्या वहाँ पे? तू मेहरारू कहे भाई, आई है बड़े भाई की बेइज्जत करता, तू जा दाल लगावा, अब ना लगाई। बहुत बड़ी गलती करे भैया, हमका माफ कर दे। चला, अच्छा, चला। चला, छोड़ भाई। अरे, माफ कर दे पगला। अब तू लड़का जा, चला, चला। ए, देखो, ए, पगला। लड़का जा, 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 तू, ये सारे खाली लड़ावा जा, बता, जा ना। शांत रह, शांत रह। जा, बुलाओ, मार कर छोटा। हम मेहरारू लिया के जाते हैं परदेस, तो हम लोग खेत लग छोटा भैया, तू इतनी अच्छी सोच रखा था। बताओ भैया। अरे यार, भाई है भैया, तो बेटवा के नहीं मानत रहे हैं। हाँ। जा, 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 छोड़, शांत रह, शांत रह, शांत रह, ठीक है भैया, कोई बात नहीं। हम तो एक होइए, सारे पुलिस वाले, ये सारे पागल है का तू? एकदम शांत रह। यहाँ सारे पुलिस बुलवाई दे हम साहब।